आज जाइत है हम सेठ के लगे। एक लोग से मिलेन ना। अच्छा। और वो कहिन ना कि आओ तो काम वाम देबे। हाँ। अब जाइत है उन्हें बात वात कइ के, और ना होई तो अपन काम धाम कइ के तो संझा भरे में अइबे, ठीक है? हाँ, ठीक है, जा देखो। हाँ, जाइत है तो पैसा वैसा ना है, काम मांग वांग ला सेठ से कहि के। अच्छा। काम वाम लाग जाई तो करे, नहीं तो चला आए। अच्छा, ठीक है। जाइत है, मिली तो पैसा वैसा लइ अइबे। ठीक। का बताई हम, बड़ी कुल बवाल है। अब केकरे लगे जाई काम वाम, चलित है, देखित है, अगर मिल जइहें तो ठीक है। शब्बू भैया नमस्कार। नमस्कार। और भैया का हाल? हाँ, बढ़िया है। का हाल? हाल चाल ठीक है और? हाँ, सब बढ़िया, अपने बताओ। बहुत बढ़िया है भैया। अरे भैया, आए ना कुछ काम से भैया। तो बताओ, कमवा बताओ। अरे वही तोरे लगा काम वाम करबे रहेन। तो है काम भैया, कई रुपया लेबे? अरे दइ दिहो जौन चलत होई मजदूरी वजदूरी। चलो ठीक। तो कौन कमवा करे रहे भैया? खेतवा में है काम, जाए के निराया, घास वास होई। हाँ। जौन ओका अपन बहाई दियो काट पीट के, ओकरे बाद में दवाई वाई मारे के मार दियो। खाली खेतवे काम है और कोनो काम नहीं है? बताई, बहुत काम बताई, अभी जरूरी है, कोनो मजूरो नहीं मिलत है कि दूसरे से कराई ली। अच्छा, अच्छा। हाँ, तो एका कयाओ, तो संझा का आओ, पैसा ले लो, जौन चलत है, जौन दे दिया बस। ठीक है? ठीक भैया, तो मने पक्का है ना, पैसा संझौक मिल जाई ना? हाँ, संझौक पैसा मिल जाई। ठीक। जाओ, कयाओ। और भैया, थोड़ा यहू का आदत है, मिल जाई? अब ओका दे दिया, अलग से जाओ, बाहरे पी लियो, ठीक है? हाँ, ठीक। तो मने ई जरूरी है? हाँ, तो पी लियो बाहरे, यहीं ना पियो। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, बहुत ठीक। हमें गुस्सा लागी ओसे। ठीक, तो ठीक। बाहरे पी लियो अपन, जाओ। ठीक, तो चलो खेतवा हमें बताई दियो। हाँ, चलो बताई। हाँ, चलो। पैसा कौड़ी तो मिली गवा, पैसा कौड़ी तो पाई गए, लेकिन अब का बताई, कहूँ जाई पी ली पहिले थोड़ बहुत। यार, पैसवा मिला है तो केका केका दी, ओका दी, बाहरे वाली के दी कि घरे वाली के दी? दई दी बाहरे वाली, छोड़ो छुट्टी मिले बवाल। हैं, घर वाली हो, ओसे कौन है, ओसे कौनो डरे नहीं है, ओसे कौनो हमें प्रॉब्लम नहीं है। हैं, पूछी कौनो बहाना मार दिया भाई। मारो बे, घरे आए गए ना घरे। अब देखी कहाँ गए, कहाँ गए ये? खोल भला, खोल। का है? आए गयो? हाँ। खाना बनाया नहीं बनाया? खाना वाना नहीं बना है, का दारू वारू पी के आए? चलो निकलो बाहर, चलो। ए, ए, सुन लो। कहाँ गए रहे? पी के आया हो? समझ लो कि ठीक ना हो, सुन लो। तो हमारा का नहीं ठीक है? हमार हाथ पकड़बो तू? का है? पी के आया तो हाथ ना पकड़, मरबो करबे। हम नहीं मरबो तोरे। हाँ, तो है मारब। पी के आइबो तो मार खाबो। हमें मार तो औकात है, हमें मार पइबो तो मार गटे। तू हमरे ऊपर हाथ उठेबो तो इतना ताकत आएगा, मार हम हाथ ना उठाई थे ना, वैसे दूर रहा हमसे, हाँ? अरे बाप रे। पी के आया, बाजा था और उल्टा हमसे। हम तो ढक हमें मारे वारे ना। माँ, अब का बताई? बैठो, ऐसी तब बताओ, बैठो। बताइए, पी के आए, दारू पी के आए, कामे जात हैं, दारू पी पी आवत हैं। तोहरे पैसा का करे ला? पैसा का घर में सौदा नहीं रहा, कह रहे हैं कि पैसा जाओ लेके आओ, मांग लाओ। पैसा सेठ तो दारू पी के आया है। सेठ पैसा नहीं दिया। घर में कुछ है नहीं खाए वही कहिया कि हाँ कोनो चीज राशन पानी हुए। तो सेठ पैसा नहीं दे, कहाँ से पैसा आई बताओ? देखो, गलत बात ना बोल। काहे ना गलत बात बोले? पी के आइबो तो बोलबे करब गलत बात। तो तू जा अपने नैहरे जाओ, हमें नहीं तुम्हारी जरूरत है, जाओ। हाँ, मूंग नहीं रहा है, हाँ। हाँ, जाओ, भागो यहाँ से। दरुपिया मने के साथे नहीं रहा है। हाँ, कोनो जरूरत नहीं। हाँ, हाँ, चली जाओ। तो बाल के बहाई देबो बोरा में भर के। अरे, ऐसे कैसे बाल के बहाई देबो? पी के आइबो, उल्टे मरबो हमें। हाँ? हम मार देब, समझ लो कि मारो तो मर जाबो, समझ लो। बहुत होइ गया, अब तू बहुत ज्यादा बोले लागे हो। बहुत ज्यादा बोले? तब और का? रुको, बताई सब, रुको। का बतावा सब? चलो, यहीं बैठ के ना हुआ है, जुनिया, चलो, माफ कर दी था, सब सवेरे से कहूँ पी का आयो तो बताई, चलो, खाओ, सो। हम जाना रहे तो हमें महा थी। हाँ, चलो। जाओ, सो। अरे बपई रे बपई, मूड़ उड़ इतना पिरात है। हाँ, जाओ, आज पी का आयो, आज कहूँ पी का आयो ना, तब बताई। हम? आज कहूँ ना लेके आयो पैसा वैसा, तब बताई। हम दारू कुछ है ना आए घर में यहाँ। हम दारू कब पियन ना? या तो तू ही रहे, या तो हम ही रहबे। तब दारू कब पिए रहे हो? हाँ। वैसा ही परा रहे हो, आए हो, बेहोश परा रहे हो। अच्छा, हम पिए और उल्टा हमें गरियावत बोलत हो। पी के आवत है, कामे पे जात है, एको रुपया पैसा लेके ना, पी के दारू आवत है। लागत है कलिया ढेर हो गया। अच्छा ठीक है, टेंशन ना लियो, आज जाए थे ना, आज काम करबे, हो सकत है कलिया। ए, वो मिल गया रहा ना बड़कना, वो चाहे पियाई दी राजा। हाँ, ऐसे सबके पियाए। अरे, अब का बताई। अच्छा चलो ठीक है, कौनो बात नहीं। राशन वाशन नहीं है? कुछ ना है घरा में यहाँ राशन पानी। ठीक है, तो हम आज लेके आइबे, आज पैसा लेके आइबे, राशन भर लियो, अपन सर सामान मंगा लियो, जौन मर्जी कहे तौन मंगा लियो, जाए थे काम में हम। हाँ, जाओ, लेके आ जाओ ना पैसा तो बताओ, आज कहूँ पी के आयो तब देखो। कलिया तो कुछ नहीं बोले ना, आज देखो का होई। जाओ। नहीं बे पी के रे, का चिल्लाती सुबेरे सुबेरे? का चिल्लात है? पी के उल्टे गलती करत है, ऊपर से और हमरे ऊपर चिल्लात है अपना। होई गए, एक चक्कर होई गए। होई गए एक चक्कर, जाओ। रोजे थोड़ी ना होई। हाँ, जाओ, निकलो। ए, यहाँ आओ तो भैया, कहाँ जात हो? का हो भौजी? तार भैया जात हैं कमाओ पहिया, दारू पी के आवत हैं और ऊपर से हमसे लड़त बोलत हैं, घर में यहाँ कुछ है ना राशन पानी। के जोखन भैया? हाँ। ज्यादा पिए हुए लागे हैं? तब का, पी के आवत है, ऊपर से हम ही बाजत हैं, लड़त हैं। कहो तो समझा भेजो तो कहिए ना पी के अइबे, अब जात हैं बस। पहले तो इतना नाहीं पियत रही, अब कैसे पिए लागे? अब आवे तो समझाओ नहीं, सब पूछो काहे पिए लागे। और कुछ है ना घर में। कोनो टेंशन उंशन तो ना दी हो? हम कौन टेंशन दिया भाई? अब आवे जो देखी थे। हाँ, आवे तो पूछो, देखो, पी के आवत है रोज। ठीक है, हम लौटी थे, आई थे दुकनिया से, अब तक आ गई हैं। अब यहीं रुका रहो, कहाँ जात हो? अब तो वहीं है। अब तो वहीं है। संझा होइ गया, आवत वहीं है। हाँ, तब आवत हम, बस संझा होइ गया, आवत है, समझा समझा दिया कि दारू वारू ना पियाए। जात है कामे पहिया, तब पी के आवत है, घर में के नहीं बिलगात है कि हाँ, कुछ है कि ना है। ठीक है, तब आवे दो, समझाए देबे और का, आवे। हाँ, समझाए देबो। अरे, समझाए देबे, आवे दो, देखी दिखातो तो ना है, बड़ी टाइम। आवत वही है, वो तो वही है। बहुत पियत है, लेकिन माने पियत तो है ही ना, रोज पी के आवत है, ऊपर से हम ही कहीं गरियावत बोलत है, दिल का पता न था। बताओ, बहुत बिगड़ गया। मुझे प्रेम करो। दे, दे, अरे, आज तो बेकार हद किए। फिर पी के आए, देख लियो, कहा सही बतावे। पी के आई हैं। हाँ। ते हमरे मेहरारू का बतवा है भैया? हाँ, बतवा दे। हैं? अब आप बुलाए ना, उल्टा पी के दारू और हमरे ऊपर इल्जाम लगावत है, कह रहे पी के ना आइबे। तो ई दूसरे बतुइबे ते दूसरे का बतुइबे, हम बाहर आए ना। हैं? तू भाग जा, नहीं तो अरे सुनबो, सुनबो। अरे सुनियो, सुनियो कुछ, तू इतना काहे पी के आओ? का सुनी, का ढेर है, इनके ढेर है। हैं? इनके लेके जाओ, गिरा के लेके आओ, समझा। का सुनी का? बार गोड़ टनटनात है, देखा तो, देखो, तो बांसे फट्टी दम ना है, पी पी आवत हैं दुई दो शीशी। तो बताओ, हम पी जाए जौन के तुम्हें मेहरारू काहे बतुआ भैया? मेहरारू? अरे भौजी हुए हमार, दुई बात बतावे लागी तोहरे बारे में कि समझा, समझाए दियो। अच्छा, हमरे बारे में? तब? तो हमरे बारे में का बतावत है? तू टनटनाव ना। पी के आवत रोजा हुए बतावत रहे ना, का बताई था ना, घर में कुछ आई ना, बिलगात ना है कि लावे के राशन पानी। मेहरारू ना बिलगात। अरे अब तू दूसरे से बतवा दो। दूसरे से कैसे बतवा रही मर्दे, हम ही बतवा रही भैया, का बतावे? अच्छा, तुमसे बतवा? हाँ। तब ठीक। वो घर में चलो बताई, चलो बताई, मसेरिया बिछाई दो कुछ। जाओ लेके, घिरा लेके जाओ ना। का बिछाई? डाली हो कि ढकेल उकेल दी? देखो, ऐसे रोजे पी पी के आवत है, ऊपर से हम कहीं कच्चा हो गया ना, जिनके हम नौटंकी देखी लिए, सही में बताई थे। तू बैठो, तू बैठो, बताई। का बैठे? अब इनके इतना ना हुआ से। कौनो वो इलाज उलाज हुआ तो बताओ। इलाज तो है, लेकिन इन्हें पहले ई सोचो, इनके इतना होश ना है। कि तुहैं के छुअत, मने हम उनके भाई, हम तोहार अब तू देवर। ये सोचा, हम का तोहार भाई हुए सगा, अब तू जाना कैसे बतुआत हो? हाँ? हम तो कहित है कि कोनो बाबा आबा कहिया ना दिखाई दीन है। कहूँ जानत हो तो लेके चलो, चली देखाए आओ। नंबरवा सेव है कि ना, एक ठो बाबा बड़ा बढ़िया रहा हमरे लगा। हाँ, पूछो। चल के देखाए उखाए दिया जाए। हाँ। ठीक है, और का होता? तब ठीक है। तुम जाए थे यहाँ? तो जाओ, मुँह का करियो। जाए देखी, हाँ, उठे, उठ गया वहीं पठाई कामे उमे पा। देखो, जगाओ गए जो चाय वाय पिया। जाओ सब, और का आए हुए? अब जाए बस कब? तुम का आयो? मोबाइल चलाई तो कहाँ जाइए? अब लगायो फोन जैसे होई जैस। का भाभी, भैया गए कमवा पा? हाँ, गए कमवा का, पूछे रहे फोन लगा बाबू। तो गुचलू बाबा के लगा लगा रहे हैं फोनवा। 11 बजे से बैठे हैं, शाम 6 बजे तक बैठी हैं। तब चला जाए? चलो ना हो तो देखिए, बंद करो जल्दी पल्लवा, चलो ना। हाँ, चलो। बैठे हैं। भूली उली तो ना ही हो? ना है। चलो, चलत चलत गोड़ पिराए लाग, मंदिरिया कितना दूर रहा बाबा का। हाँ। ठीक है, निकाल दीजिए चप्पल। निकाल दीजिए। बैठा तो बैठा था। हाँ। बाबा बैठा था। बच्चा दो बिया तोहार होई और दोनों बहुत मजे से रही। बाबा, हमरो तो बाबा, बहुत परेशानी बाबा, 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 बहुत परेशान हम बाबा। घर के वजह से बहुत परेशान है। का परेशानी है, बताओ? भैया बहुत ऐसा है, बहुत बवाल करत हैं। इन्हीं पति हुए, बड़े भैया। हाँ। उनके मामला बहुत कुछ गंभीर लागत है। अच्छा। हाँ बाबा, तो वह असल में यहाँ हमें लागत है बाबा कोनो कराए धराए खवाए दिस के कुछ कह दिस, पहले पियत उयत नाहीं रहे बाबा। अच्छा। हाँ, लेकिन अभी यह मेर पिए लागे हैं कि एकदम हमरेन का भूल जाते हैं। हाँ, अपने मेहरुआ को भूल जाते हैं, मारत वारत बहुत। एकर निवारण तो हमरे पास है बच्चा। बाबा तो बाबा भरोसा लेके आन बाबा, कुछ भरोसा लेके आन बाबा। बस इतने है कि रुपया लागी। बाबा मुँह मांगा देबे रुपया। रुपया देता हो? हाँ। मुँह मांगा रुपया देबे। ला बच्चा ला, दिखाओ। हाँ, उन्हीं के पत्नी हूँ, देख लियो हथवा बाबा। बताई दी? बताई दी बाबा। बताई बाबा, हम का करे आए हैं, कुछ आशा लेके आए हैं बाबा, बतावा। बड़ा दिक्कत ही है ना? हाँ बाबा। दिक्कत है बाबा? बताई दी कि कौन तकलीफ है? बताई दी बाबा। बच्चा। हाँ बाबा। समस्या बहुत गंभीर है। हाँ। बाबा। हाँ। कैसे समस्या गंभीर है बाबा? और रुपया लागी कम से कम 11,000। बाबा, पैसा चिंता ना करो बाबा, ले लो बाबा, तू रुपया के टेंशन न लियो। लाओ, लाओ, रुपया जो निवारण दी। दियो, पैसा निकाल के दियो बाबा, बताओ। कुछ बताओ तब तो दी। ओहो, विश्वास ना है बाबा के ऊपर। बाबा, भरोसा लेके आन बाबा। लाओ, लो, रुपया लाओ। बाबा, रुपया मुँह मांगा तू है आपका मिली। बाबा, कितना? अरे, गिनत का हो, लाओ, जौन लाओ, कमे हुई 10-20 रुपया तो कोनो दिक्कत ना है। नाही बाबा, 50,000 के कट्टी। 11,000? हाँ। बाबा, ये 11,000 आप ही लिया जाए। ठीक, ठीक। और बाबा, 2100 रुपया हम अपने तरफो दीथे का ले लो। ये 2100 रुपया हमार खुशी है का रखो। अब आशीर्वाद दियो बाबा खाली। हाँ, ठीक, ठीक, खुश रहो, खुश रहो। बाबा, अब बताओ ओके बारे में। बताओ बाबा, तो का है, कुछ बताइबो? अरे बच्चा, बताए दिए तो दांते तरे अंगुरी दबाइबो। अरे बताओ बाबा, कौन समस्या हल कौन समस्या है बाबा? दांते तरे अंगुरी दबाई लेबे। अरे बहुत बड़ा समस्या है। बाबा तो बेका तू बताई। बात ई है कि आदमिया तोहार बात नहीं मानत है ना? ना हमार बात मानत है, ऊपर से हम ही मारत गरियावत हैं। तो कहाँ से मानी? हरदम भगाई है, कहीं जाओ, चले जाओ। अरे ओकर दूसरे मेहरारू चक्कर है, जितना कमाते सब उस दई आवत है। इनके पति का है? हाँ। तब तो पी के आवत, हम मारत गरियावत। ना विश्वास हो तो कहो तो बोलवाए लिए, पर साबित कराई दी। बुला लियो बाबा। हाँ। बुला लियो बाबा। बुला ली? बुला लियो। बाबा सही रहा कहा। हाँ, बुलाओ। तो बाबा बुलवाई दी? अब बुलवाए जब मैं भागत ही है कहो। तो बाबा कुछ ऐसे मार दियो कि ओका ज्यादा जबरदस्ती ना करे पड़े, वो ऑटोमेटिक जबान कई बार चला आवे, कुछ ऐसे मार दियो। जाओ, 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 आइए, जाओ। मारियो? हाँ, जाओ। बुलाए लाई। का भाई यार, कहाँ लेके चलतो हम? मैं नहीं चलबो, चलो आज मंदिर तुम्हें घुमाए लाई, बहुत बढ़िया मंदिर है। अरे तो घुमाए लाओ सही है, लेकिन का बात है बतिया तो चलो, बताओ। चलो बताई, बहुत बढ़िया मंदिर है, चलो आओ बताई। ई का रे, ई हियाँ का करे तू बैठो, तू बैठो, आई काम अरे बैठो बच्चा, बैठो, बैठो, बैठो। बाबा प्रणाम। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बैठो, बैठो, यहीं बैठो, बैठो, पलथी मार के यहीं बैठबो। ई भवा का है तोरे लोग, ई कौन नाटक करत हो, हम नहीं समझ पाई थे। अरे बाप रे बाप, लागत है बाबा के लगा भेदवा हमार खुल जाई तो कुछ। बैठो। हे, सुनो बताई, बैठो, बैठो, महाराज, हे महाराज, सुनो, बैठो। हम, सुन, ई सब कौन नाटक करावत हो यार? बैठबो तू, बाबा कहाँ जात हो? नहीं, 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 मार दियो अंदर। देखो, जाओ। नहीं, नहीं। ई सब बैठो, अब बस, बस, बाबा, का भवा है, का भवा महाराज? ये तोहार के हुए? हमार औरत हुए। तो औरत कहीं साथ ऐसे करा जाता है? देखो हम काव करे ना महाराज? कुतिया बनाई के रखे रहा कितने दिन से। अब हम्मे बतइबो का करे हो, हमसे झूठ नाहीं बोल पइबो, जानत हो। कुल साफ साफ बाबा पता है, बताए नहीं। बाबा बताइए, साफ साफ बाबा बताइए। वादा करो कि आज के बाद ये गलती नाहीं करबे। अरे बाबा, बताइए बाबा। बताए नाहीं दियो। कुल भेद खोल दियो। हाँ, भेद सब जान गए। अब वह जाती नइहरे, यही नाते हम तुम्हें बुलाए हैं कि मतलब चूतिया बनाई के कहूँ ना जाओ। रखे रहे आए। बाबा, अरे यही मेर सब बाबा, अब बताओ, यह कुल रहि गा रहा बाबा। यह कुल का रह गया? अपना करे से पहले ना सोचे रहे हो का? अरे काव हम काव कहने, काव कहने बताओ, हम काव कह डारे ने, हैं? देखो हम बिगाड़ी तो ना बनाई थे। बाबा जौन कहते हैं बहुत सही बात कहते हैं बाबा। हम अपने सेठ के लेके काम करते रहे ना, और हम सेठ से पैसा पावत रहे, लेकिन वो हमार पैसा खर्चा हो जा रहा है यार। सेठो के बोलबा। हम सेठ के नहीं। अब्बे सेठ अब्बे से भागत ही हैं। रुको, हम सेठ का फोनवा कह दी थे। फोन ना लगाओ। ये नहीं वो सेठ? ये नहीं वो सेठ? का भवा हो? अरे सेठ जी, आइ गया? हाँ, बताओ का भवा? सेठ जी, हम तुमसे कहाँ पैसा लिहन है ढेर? तो पगरवा तो डेली तोहे संझवा के दई दिया रहन, दिना भर कमवा कई के लइके जात है, छिनरई बुजरई करत हवा, दे ही मजबूर कइ दिन हियाँ बाबा लगाओ मंदिर। देखो, ये सब काम धंधा छोड़ दियो और बढ़िया से अपने फैमिली में रहो हंसी खुशी से, यही में अच्छाई है। हाँ। तो कुल गड़बड़ाई। बाबा साहब, अच्छा, ठीक है। बतिया बताइन। ठीक है महाराज। ये सब पी पी का आवत है, मारत है। अच्छा, अब गलती ना करबे महाराज। बात माना तो हमार ना। हाँ, बात मान गेन महाराज। नहीं तो बहुत बड़े खाई में गिरबो। हाँ, अब हम कौनो गलती ना करबे। घर ना बर्बाद करो। ठीक। अरे, हम तनिक भर कौनो गलती ना करबे। बाबा कसम खाए गोड़ धइ लियो। हाँ। बाबा, हम आज के बाद में कौनो गलती ना करबे। और तुहू कहेन महाबे, और जितना कमाबे पैसा, जितना तहिक देबे। कमाइए ले ले जात उड़ाए का आवत। अरे, 1 रुपया ना उड़ाइब, 1 रुपया अब ना उड़ाइब। बताई ना, 1 रुपया ना उड़ाइब। अब कहे मान गया ना, अब के ऐसे करे तो अब के रहे। अरे, जितना पैसा रही, ऐसे झर से निकाल के जब तुम्हें दे दिया। अरे, हमें पैसा बस, बस, बस। हाँ। यही जरूरत है। हाँ। सब दोनों परानी राजी खुशी से रहो, अच्छा से, बस हमार यही कामना है। अच्छा, ठीक है, ठीक है। बाकी मतलब अब हम सजवा के आई थे, दोनों परानी के खुटुर पुटुर, खुटुर पुटुर। संतुष्ट हो ना बच्चा? अब कुछ ना होई, अब कुछ ना होई महाराज। अरे, अब गलती गुनाह क्षमा कर दो। ठीक, ठीक, चलो, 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 चल, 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 संतुष्ट ना? अरे बाबा, चलते, चल, अब चल।